पतोहिया, ओ पतोहिया, उठिहो कि ना उठिहो, आय? बताओ, भोर होइ गा है। मनेसर की पतोह है, तीनों चारों ठौरी सब चली गई हैं खेतवा सरसों काटे। और ये अबही बुआ होरी सोती नहीं है, दुइ ठौरिन का जगाए हैं तो अब जाके उठी है। ये अबही बुआ परी सोती हैं, उठिहो कि ना उठिहो? बताओ, मनेसर की सरसों, हमरे सरसों केरे साथे केर बोई आही करे वा, तो उनकी काटे वाली होइ गए है, वे काटे गई हैं। और बताओ, हमरे घर मा बुआ उनका काटे के चाप नहीं है कि चली काट ले चले। पेरा होता तो अब लग गिरिन गए होता, यू कहो काली वाली आ तो देर में होती है, तो वहाँ अब कहा जात है कि काट लीन जाए, तो इनका बुआ उनका कुछ सुनाता ही नहीं है। जब पूरे गांव भरे में यहाँ सबकी सरसों कट पिट जाई, तब जाके यहाँ ई बुआ होरी लगा लगई हैं और देखती हैं कि रोज बादर बूंदी पाथर आवत हैं और तबहू समझ में नहीं आवत है कि काट पीट ले अपन अनाज दाना सिंगोही जाए। उठिहो कि ना उठिहो? उठाई मुंगरी अब धरी दी चार ठौरी कि तुम्हार खटिया पलटी दे, तब उठिहो। तनिक सो जाओ तो सोबो दुश्वार किहे रहती हैं। बताओ, देर से सोओ, सुबेरे उधर जल्दी उठे खातिर आफत पड़े लागत, पता नहीं काहे खातिर। अरे दादा रे दादा, सासू अम्मा काहे मार देउ मुंगरी, हमारी आँखी फूट गई है। बताओ, सुबेरे सुबेरे सोब दुश्वार किहे रहती हो, राते को नहीं जल्दी सोवे देती हो, सुबेरे सुबेरे नहीं सोवे देती हो। काहे खातिर जगाए है सासू अम्मा, बताओ? बुआ नहीं कह ताड़का तना परी सोती ही, अब कहती हैं कि काहे खातिर जगाए है सासू अम्मा। देखो जाए, मुनेसर खेतवा में यहाँ 2 बीघा सरसों कटी गए हैं उनकी, और तुम हो कि तुम अबही चाप नहीं लेती हो, कौने को कौने की भला चाप ले लियो कि सरसों कटी कि ना कटी। जे ठौरी देखो, ते ठौरी भगवान हमरन घर मा ताड़ुका भेज दीन है सब कि जाओ खूब कस के सोआव जाए उनके घर मा। अरे तो सासू अम्मा का भवा, उनके सैगल लागी हवे, 10 बीघा सरसों लागी है उनके, तो वे जल्दी अंधेरन काटे गए हैं कि जल्दी कट जाए। हमरे कोनो सैगल तो है नहीं, तनिक तो है, जइबे एक दो दिन मा कट जाई, सब काम खतम होइ जाई, तबहू नहीं सासू अम्मा सोवे देती हो हमारी। हम तो यह कहते हैं कि काट पीट लियो, सरसों कट जाए, सबकी गाँव कट गए हैं, हमरिन बची। रोज देखो बादर बूंदी होती है, वह में बहिया बुढ़िया आ जाए, बह जाए, सब तो आगे खाए ले हो छाँव की कहीं है। सोवक दे दियो खाली बुआ हुनका बस, जब काम करे कहो कुछ के खेत पात काम है कह दियो चले, तो ई हमका नौटंकी बतावक शुरू करती हैं बहुत। सासू अम्मा, बड़की जीजी होरी कहाँ है? उन्हों अबही सोते हुई हैं कि उनका जगाए आई हो? उन्हों बुआ होरी का तुमसे कम है, कौनो कम नहीं है, पहिले उन्हन का जगाए आए हैं। या के एक बाल्टी दोनों केरे ऊपर पानी ना आए हैं, तब जाके उठी हैं। अब तुम बची रहो, जब तुम नहीं उठे हो तनी देर से घुराई किया तो मारे ने मुंगरी, तब जाके उठी हो तुम। हाँ? बूढ़ा काहे इतना चौंकती हो? हैं, का देख ले हो सुबेरे सुबेरे जो मार चौंकती हो? चौंकित का है बुआ, पीछे देखो, पीछे देखो, आई है महारानी। अबही आके एक बाल्टी पानी ना का आए हैं ना, अबही इनका भूत नहीं उतरा है। देखो आँखी मूंदे खड़ी है भाई, अबही नींद इनकी नहीं छूटी है। बड़की जीजी, नींद बहुत लागत है, आँखी तनके नहीं खुलती हैं कि रत्ते आँखी खुल जाए। तो का करी मंझला हम, हमरी खुद है नहीं खुलती हैं आँखी। बताओ, अतना मुँह धोए आए हैं बाल्टी भर पानी में, यहाँ तबहू आँखी नहीं खुली है, तो का करी? अब उड़नचो नहीं दम लेती है कि भला तनुक सोए लिए दिए। 4 बजे रात का है, कहीं खड़बड़ खड़बड़ जगावे लागत है। देख लियो बुआ हुनकी अबही नींद नहीं खतम भई है। गुस्सा लागत है, लई जाए एक बोतल ठंडा पानी और कस के इनकी आँखिन पर ना दे आके एक बोतल, तब इनकी नींद खतम होई न खतम ना होई। कुछ कह रहे हैं, सुनाई नहीं पड़त है बुआ होरी वाए। आँखी मूंदे खड़ी रही हो कि चलबो करी हो? न खुलाए आँखी तो उठाई मुंगरी आके आँख लगाई अब्बे दोनों केरे, देखो आँखी तुरंते खुली जाए अब्बे। अरे नहीं सासू अम्मा, मारो ना, मार दे मुंगरी आँखी फूट जाई। जैते है अब्बे ठंडे ठंडे पानी से तनी मुँह और आग दाएं धोए आई तब आँखी खुल जाई है। अरे जीजी, देख के चलो गली आगे, नहीं तो ठेक लाग जाई तो चोटाए जाई हो। देख के चलो नीचे, नहीं तो फिर चोटाए जाई हो तो बस सरसों कटहन का परी रह जाई। चली बहिनी, मुँह हाथ धो ले, चली सरसों काट ले, चले जल्दी। अने बुढ़िया इतना गुस्सानी है, जब मार मूर दे तो फिर बढ़िया बनी। भवानी परे कहिया का करी, रात कहिया मोबाइल चलाएन खूब रात तक के। त कया बुढ़िया इधर 4 बजे जगावे आए गए, नींदो नहीं पूरी भई। अब चली जाए खेतवा में सरसों काटी चले। आज सारी रात सावग नहीं मिला है, दिनों न सावग मिली। का बात है बुआ होरी, चलियो कि ना चलियो? कै बाजी कहे परी आए? अब गुस्सा बहुत ज्यादा हो रही है। अरे बड़की जिज्जी, चलो चलो जल्दी जल्दी, नहीं तो अब बुढ़ंचा गुस्सा आ जाए तो टूट तार डारी ग्वाड़ हाथ। अरे सासू अम्मा, हम सब कोई जाते हैं काटे, लेकिन खाए पिए खातिर तो कुछ लेहे आई हो। आखिर अब मजूर लगैती तो तमाम मंगती तो लाके देती हूँ। और हम पंजे घर के आहिन तो कम से कम अगर आलू पराठा बनाए के यहाँ ले आई हो और ठंडा ठंडा फ्रिज के पानी ले आई हो तो ज्यादा अच्छा रही, तो कटहू मन लागी जब खा ली तो। अच्छा चलो बुआ, अब बहुत मार फैसला होई गवा है। अब चलो पहले सरसों काटो चले, जब आधे ज्यादा सरसों कट जाए, तनिक बची, तब लेके अइबे आलू पराठा और ठंडा पानी, ओई के पहले न मिली कुछ, समझ लियो। चलो चलो जीजी, अब बुढ़ंचा केरे न मुँह लागो, उन्हें इनके मुँह लगियो तो ई बकुआवई करिहें। चलो खेतवा, जब लावे खोई तब लइहें। हाँ चलो चलो जल्दी चलो, कही तो है इतनी देर से नहीं। चलो जब हम काम करवेबे तब लेके अइबे। गई बुआ होरी, अब अतना कहे के बावजूद अब जाके उठ के गई हैं। बताओ ले भला। जब खेती में हम मेहनत करिके करिहैं ना तो का सरसों ऐसे होइ जाई? ऐसे नहीं होइ जात, बड़ी मेहनत करे के परत है। चलो अच्छा ठीक है, अब गई हैं बुआ होरी, जाए तहिले काटे पीटे जाए किहाँ, तहिले हम जाइत है हरहा गोरुन चारा दे देइ जाए, गोबर परा है चार दिन का, ओका पाथी देइ जाए, और लौटि के यहाँ तब आई, तब खाना बनाई आए। अब इनका खाली आलू पराठा और पानी ठंडा दे देवे जाए, और लौट के अइहैं तो दुपहरी में आपको दाल चावल रोटी सब्जी सब बनइहैं आए। हम दुपहरी में यहाँ खाना थोड़े बनइबे कि आवे बैठ के बढ़िया खाए आए, लौट के अइहैं आपे बनइहैं आए। चली बहिनी, 9-10 तो बजे वाला होइगा है, काहे से नहीं इतना देखो घाम होइगा है। अब भूखी हो गई है पतोहिया, भूखी प्यासी हो गई है। तब तो दही नहा के दे जाओ, बताओ देर होइ गई हमका, ये सब काम करे लागेन घर का तो देर होइ गई। चली जल्दी जल्दी जाए, अब बाहर के होती तो 8 बजे मांगे लगती। और मंडी वाले आवत हैं तो उन 5 बजे चले जाते हैं और 8 बजे खेतवे आ जाते हैं। और बताओ पतोहिया आई तो वही तक के लेके नहीं गए हैं। चली बहिनी, ले जाए पानी, पानी ले गए हैं, नीमा चाय बनाए हैं, वो धरी है, ले ले हैं, वो बाकी आलू पराठा बना दे हैं, और बाकी अपन दुपहर में जाइए तो खाइए पीए आराम करिए, तब खाना बना ले हैं ना, जल्दी कुछ बना दे तो सब्जी रोटी बना ले हैं, खा ले हैं तो चलिए। चली अब देर न करी बहिनी, जल्दी जल्दी लेके चली खाना पानी, काहे से नहीं कि काट भई हुई है, 2 बीघा तो बड़े आराम से कटि गवा होई, वत्ती रात के गई रहे। हाँ बहिनी, हली हली चली, जल्दी जल्दी दे जाए, पानी पी लिए तब फिर काटे। वैसे भी अत्ती देर होइ गई, अब्बे देखिहैं तो बड़े जोर गुस्सइहैं। अरे दादा रे दादा, बाट पड़ गई लइके। बताओ, हम तो सोचित रहा कि 2 बीघा खेतवा काटि गिरा दीन होइहैं, 4 बजे पठाए रहन घर से। और बताओ, हियाँ बुआ होरी सबकी सब बढ़िया सोए रही हैं तीन ठौरी। खेतवा में कहूँ वही हंसिया नहीं गवा है कि भला हंसिया गवा होए। रुक जाओ बुआ होरी, अब्बे बताइत है तुमका, रुक जाओ। रुक जाओ बुआ होरी, जौन कुंभकर्ण की नींद सोए रही हो, तड़कते न परी, तो अब्बे बताइत है। अरे सासू अम्मा, काहे मार के आँखी फोड़ देहो? बताओ, वही सुबेरे आग दाए मारे हो, फिर आँखी फोड़ देहो। तो फोरी ना तो का करी बुआ होरी, तुम लोग यह लायक के रही हो, तो का करी, यह करहे परी। बताओ, 4 बजे इनका पठाए दे रहन खेतवा उठाए के यहाँ कि जाओ सरसों उरसों काटो चले, तहिले हम अइबे तुम्हरी खातिन खाना नाश्ता कुछ लेके। बताओ, हम तो सोचन कि पतोहिया गई हैं काटे, मेरी भुखाए गई हुई हैं, तो हाली हाली सब घर का काम करन, नांदे गोबर कंडा पाथन सब, और खाना बनाएन आलू पराठा, और पानी लेहन, चाय बनाएन, सब कुछ लेके तब आएन, और कि चली कटि गए हुए सरसों थोड़ी बहुत, और हियाँ बुआ होरी सब बढ़िया फैलाए टांगे सोए रही हैं ताड़ुका की तरह। ई बुआ अबहीं नहीं उठिन है, इनके अबहीं काने में यहाँ ठूठी देनी है, इनका नहीं सुनाई परा है, इनहू पाए जाए तब उठ के इनहू बैठ जी है अब्बे। ए जिज्जी, ए जिज्जी, उठो जल्दी ने, अब्बे तुम्हरे सासू अम्मा आग मुंगरी मार दे हैं, तो हमार बंजन की आँखी तो फोरेन डारिन है, तुम्हरे फोड़ डरी हैं। अरे छोटका सासू अम्मा, कहाँ सासू अम्मा है? आए गई आलू पराठा लेके, कहाँ पानी वानी? अब का बुआ, अबहीं तुमका दिखाई नहीं परा है का? अबहीं भोर नहीं भवा, हत्ती देर से सोती आई हो। हैं? आलू पराठा, अब्बे तुमका खवैबे आलू पराठा। बुआ नहीं कह बताओ, उतनी बाई रहे परी हियाँ खेतवा में यहाँ सुसुआए रही हैं। घर से जगा पठाएन तो हियाँ सोए रही हैं बढ़िया। खइहैं आलू पराठा, आलू पराठा ने तुमका आग ही खवा देब अब्बे। अरे बुआ होरी, जब तुमका कटहे के नहीं रहा तो का करे आई रहो खेतवे? आए, जब सोवक रहा तो घरहिन में सोए लेती, ना आती हियाँ। आई रहा हियाँ खेतवा से नी सरसों काटे कि हम जैथे सरसों काटे, सरसों काटे, हियाँ परी खेतवा में सुसुआ रही हैं बढ़िया। ऊपर से उम्मीद लगाए हैं कि सासू अम्मा आलू पराठा पानी लेके आई हैं अब्बे। पानी नहीं तो लेके आई अब्बे। अरे सासू अम्मा, इमा हमार पंजन के कौन गलती है? हमार पंजन के कोई गलती नहीं है। काहे से नहीं कि इतनी दूर खेतवा है, बताओ, एक गाँव छोड़ के यहाँ दूसरे गाँव खिया जाओ तो जा खेतवा मिलत ही, तो चलत चलत थकी नहीं गए ना, तो थकी गए ना, आन काटे जहाँ शुरू के है ना, जैसे तैसे मालूम देते नींद लाग गए, और पहुड़हन सोए गए, जाने नहीं पान कै बजे, कत्ती जल्दी 9 बज गा। तो उमा हम सब का करी, हमारी कौन गलती है, नींद लाग गए तो लाग गए। अरे सासू अम्मा, लाई हो आलू पराठा, पानी वानी लाओ, दे दियो, खाए पी ले सब कोई, तब शुरू करी काटे गई। हाँ, अब तो देर हो ही नहीं गए। आलू पराठा नहीं तो दे दिया अब्बे तुमका तो खा लिया हो। अब पहले उठ के काटो, जब पूरी सरसों कट जाए, तब जा घर का आई हो, इससे पहले आई हो अगर तो मिली ना कुछ। यह तुम्हार सबकी सजा है सरसों ना काटे के। अरे बाप रे बाप, सासू अम्मा कहती हैं काट के सरसों तो पूरी आयो। बताओ, 9-10 बजे है वाला है, और जब तक सरसों काटबे कटबे, तहिले बजी जाई 12-1, वत्ती देर में तो देही बरी के राख हो जाई, तो हम का करबे? अब चाहे जौन होई जाए, अब हम सरसों ना काटब तो ना काटब, ठान लेहे हन। अतना घाम होत है, और ये घाम में देही हमारे न बरी जाई। सीधा उपाय यह है, जाइत है चुप्पे बना लेबे नखरा, कह देबे हमार मूड़ पिरात है, हमरे घाम लाग गवा है, अब हम ना काट पइबे। आपो ये दोनों जनी काटे, बड़की जिज्जी और छोटका काटे, हम चुप्पे चले जेबे घर का बहाना बना बूढ़ा साथे। अरे मैया रे मैया, हम का करी दादा, अब हम सरसों ना काट पइबे। सासू अम्मा हमका घर का लेके चलो, काहे से नहीं हमरे बहुत जोर बुखार चढ़ी आवा है, सब देही हमार आग बलाए है। मूड़े उड़े में बहुत दर्द होती है सासू अम्मा, अब हम ना काट पइबे। अरे मंझला, का होइगा तुमका, का होइगा? वही तो निकी निकी खड़ी रहो। अरे जिज्जी, का होइगा तुम्हरे का होइगा? अरे नाहीं बड़की जिज्जी, पता नहीं काहे हमार बहुत मूड़ पिरात है, बहुत देही जरत है, सब जान पड़त देही से आगी निकरत है, बुखार कस लागत है। यही से नहीं कहित हम बड़की जिज्जी ना काटे पइबे सरसों, तनके एक मुट्ठा ना काटे पइबे। तुम सबै हटो पीछे, अब्बै इनकी बुआ केरे हम बीमारी ठीक करित है, अब्बै तनिक देर में इनकी बीमारी ठीक होइ जाई। अरे सासू अम्मा का करी, मूड़े में बहुत दर्द होती है, बुखारो है देही में, यहाँ बहुत देही जरती है, का करी सासू अम्मा? यू बताओ बुआ, अगर तुम्हार मूड़ पिराती है तो ये तुम गोड़ पकड़े काहे बैठी हो? मूड़ पकड़ के बैठो, हैं? ऐसे देखो, ज्यादा नौटंकी न झारो हमरे आगे, ज्यादा नौटंकी तुम्हार न चली, काहे से नहीं कि प्रभावती है नाव हमार है, प्रभावती, प्रभावती के आगे कोई के नहीं चलते। का करी बहिनी, अपनिन बातन में हम खुदहिन फंसी गयन है। बताओ, पिरात रहे मूड़, पकड़े बैठी रहन ग्वाड़, तो फंसी न जइबे? अरे नाही सासू अम्मा, नखरा नौटंकी काहे बनइबे? नखरा नौटंकी काहे बनइबे? जब खइबे हम सब कोई तो करे कोई, करे तो हमहन पंजन का परी और को करे। ऐसे कोई बात नहीं सासू अम्मा, अब्बे चलबे काटे, काटे काहे न जइबे? ये सोच लियो, बूढ़ी बयार हन, हमसे ज्यादा मजाक न कीन करो। काहे से नहीं कि मजाक करे में यहाँ फिर हमरे अगर गुस्सा आएगा झटैया, तो समझ लियो पूरी सरसों काट के बंधुआ तबे तुम घर का जाग पइहो, इससे पहले घर का जाग न पइहो। बताए देत हने, आज के बाद हमसे मजाक न करो। अरे वाह, खुशबू तो बहुत बढ़िया आ रही है। हमका लागत है सासू अम्मा आलू पराठा लाई है बना, बढ़िया मसाला वसाला डाल के लेके आई है, बहुत अच्छी खुशबू लागत है। ऐसा करी, ये सब पहले लड़े मरे, पहले हम चुप्पे जाइत है उठा, देवा तरे बैठ के बढ़िया खाए अइबे, पानी पिए अइबे, लौट के अइबे, तब जाके यहाँ कटबे सरसों। अरे तो सासू अम्मा का कहत रहे कि जौन लाए हो आलू पराठा पानी वानी, तौन लाए हो, खाए ले, पी ले, तब अब काटे के लगा लगाई। वो जो अगर पेटे में ना कुछ परी तो जो कहूँ जब हियाँ बेहोशी छाए ले तो का करबे, तो सरसों न कटी जाई, तो इससे अच्छा खाए पी ले तब लगा लगाई। अब दे दे सासू अम्मा, खा ली आलू पराठा तब लगा लगाई काटे के यहाँ। फिर यूं ना कहो कि नाही हम मजाक करित रहन, कुछ नहीं लाए हैं, और नहीं तो बड़ी चिंता हो जाए कि जब कुछ खइबे ना तो कितना सरसों कटबे। बुआ होरी मंगती हैं खाए खातिर, हमार मन करत है दे दे इनका खाए लिए। अब तीनों ठौरी हैं, अगर एक एक बीघा काट डरी हैं तब हो 3 बीघा कटी जाई, लेकिन अगर न देबे तो जो कोई ना कटी है तो का करबे? अब हम घर का चले जेबे, फिर पहुड़ी सब सोवे लगी हैं, तो इससे अच्छा है दे दे खाए लिए तब काटे पीटे। कुछ तो कटी हैं, उन्हें जो कटबे न करी हैं तो का करबे? पहुड़ी रही हैं, फिर संझा चली आई हैं घर का तो का मार डरबे इनका। चलो बिरवा तरे लेहे चली थी, हम छाही में यहाँ बैठ गई हैं। एक एक आलू पराठा खा लियो, ज्यादा नहीं लाए हैं, खाली तीन ही लाए हैं। और थोड़ा थोड़ा पानी पी ले एक बोतल है, और के बाद काट पीट गई हैं, तब आयो तहले तक। ठीक है सासू अम्मा, चलो फिर खा ले तब लगा लगाई। हाँ जिज्जी ठीक है, चलो खा लीन जाए तब फिर लगा लगावा जाए। अरे मैया रे मैया, हमार आलू पराठन का झोला का भवा है? यही जगह रखा रहा, लाए रहन, को लेके चला गवा, नहीं जान पाए। अरे सासू अम्मा, लाओ जल्दी खा ले तो चली काटी चले, नहीं तो जब जब दोपहरी होए तब तक घाम हो जाई तो सरसों ना कट जाई, फिर हम नहीं जाने थे। अरे तुमसे का बताई, हमरे समझ में नहीं कुछ आवत है। अब्बा यह जगह झोला धरा रहा, पता नहीं को उठा ले गवा, जाने नहीं पाए, नहीं आलू पराठा लाए रहन, पता ही नहीं को उठा लेगा। अरे सासू अम्मा, बताई तुमसे एक बात, छोटका नहीं है, या हमका लगा छोटका उठा के लेके चली गई है। और यहाँ खाए ले कहतिन रहो तीन है आलू पराठा, तीनों या खाए ले तो हम पंजे का करे? सरसों काटी हम पंजे, पराठा खाई है घुंघटहरो। बताओ, देखी तो लिया कि आदत इतनी खराब है जिसका जवाब नहीं। कोई चीज होत है, देरान जेठानी मिली बांटी खावा जाते हैं। और बताओ, बुआ पूरा अकेले झोरा उठा के लेके गई है, खा लेहिन है। आज इनके अगर हम ना इनकी झोटैया उखाड़ डारेन तब बताई हैं। बुआ नहीं कहे, काम न काज केरी, दुश्मन अनाज केरी है, खाली खाए मिल जाए नीक मीठ, बस ही करे न पड़े कुछ। वतनी बई रहे, अबही तक के सरसों के बिरवा में एक हाथ नहीं लगाइन है कि भला एक मुट्ठा काटिन होए, खाली खाए मिल जाए बस ही। सुन ले सासू अम्मा, अगर सब छोटका खाए गई नहीं आलू पराठा आज, तो फिर चाहे पानी बूंदी होता है, चाहे ये सब सरसों सरी जावे है मैया, लेकिन हम पंजे ना कटबे तो ना कटबे। यह बात बड़की जीजी सही कहो तुम, काहे से नहीं कि अब काम करी हम पंजे, सरसों काटी हम पंजे और आलू पराठा खाई है हुई, तो काहे करी, कुछ ना काटब पीटब। चल छोटका जल्दी जल्दी, नया सब खाए जाए, एको न मिली है। काहे से नहीं, ये बड़ी हबर भच्छिन है, बहुत हबर भच्छिन है, या कबहू देखी से नहीं आलू पराठा, या अब्बे घसीट जाई। देखी तो लो भला, बताओ, न काटे न पीटे केरी, और बताओ पूरा झोला उठा के ले गई हैं, अकेले न खा लिया है जाए कहीं। अतनी बुआ बड़ी बहादुर है। चलिए देखी, चले बुआ कहाँ झोरा लेके गई हैं, आज तो इनका सुधार कर रहब। अरे वाह, आलू पराठा खाए गई हैं, ओके साथे बढ़िया ठंडा पी के मजा आए गवा। काहे से नहीं, बढ़िया करू करू चरफर चरफर आलू पराठा रहे, ओके साथे बढ़िया ठंडा रहे, मजा आएगा खाए गई हैं। वाह, क्या बात है। हम तो खाई बढ़िया आलू पराठा ही है, और मोटका जिज्जी और जिज्जी बढ़िया काटा है दोनों जनी। उनके दोनों जने के हिस्से पराठा मिल गए और मजा आए गवा है। जो काम सबसे बढ़िया है, ना काम करो ना काज करो, मिल जाए मस्त खा के बैठ जाओ चुप्पे। नम, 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 नम। बड़े स्वादिष्ट हैं पराठा, खाए मजा आइ गवा। अब चलो समोसा खाए ले हन, अब जा पेट भरि गवा है, अब चैन की नींद आई बढ़िया। अब चली घर का, बूढ़ा का पता है कि को लइ गा है झोला, वो यह सोचिन होइहैं कि कोई निकरा होई, कुकुर बिलार ले चला गवा होई, ये थोड़े जानी कि छोटका लेके गई है खाए खातिर। अब तक तो वे घर का चली गई होइहैं सब, चली हमहू बढ़िया आराम से सोई चले, दुपहरी भर संझा होई तो देखा जी। वे जानन न पइहैं कि छोटका खा लीन है, खा झोरा फेंक दीन है उधर। अरे सासू अम्मा, बड़की जीजी, तुम कहाँ सब कोई हियाँ? अरे वो तो हम देखेन, हम कहेन तुम सब कोई लड़ाई मार करती रहो, तो हम कहेन लड़ाई होती है, इससे अच्छा लाओ चले जाई हम सरसों कुरई, वह छाही में बैठबे करी जाए तब तक, वही से नहीं हम चले आए हियाँ जुड़ाए। हम सोचेन जब कामो नहीं होते है, सरसों नहीं कटती है, तो हियाँ घामे में का करी बैठी के यहाँ, यही से नहीं हम छाही में चले आए। चलो भाई, जब सब कोई है ये खेतवा में है तो चलो फिर काटा जाए और का। अरे छोटका, यू बताओ तुम, बढ़िया झोला उठा ले रहो, आलू पराठा खाए चाप दे हो, अब हमका बतौते हो जुड़ाए आए हैं। अरे दादा रे दादा, अब का करी, अब तो हमका लागत पकड़ी गए ना। अरे नाही तुम जीजी, का कहती हो हमका, हम आलू पराठा खाते नहीं हैं ज्यादा, हमका आलू पराठा तीखे चरफर होती है तो हम नहीं खाइत, हमरे पेट में जलन हो लागत है तो हम नहीं खाइत है। और कोई उठा ले गवा है, चाहे कुतवा बिलरिया निकरी हुई है तो उठा ले गए हैं, हम नहीं लाए हैं। देख तो लियो कितना बुआ नहीं के बढ़िया झूठ बोलती हैं। खा के बैठ गई हैं आलू पराठा बना और नाव लगौते हैं कुकुर बिलारी के, यार कुकुर बिलारी खाइन है। अब तो एक बात कंफर्म है, अब ना कटी सरसों तो ना कटी। अब जो कोई खावा आलू पराठा वो काटे सरसों, हम पने एक बिरवा ना काटब। अब ऐसी सुन लियो छोटका, आलू पराठा खाए हो तुम, ठंडा पिए हो तुम, तो तुमहन कटी हो सरसों, हम ना कटबे। सुन लियो बूढ़ा, हम तो न जइबे सरसों काटे, अब काहे से नहीं ना हम खाए हन, हम न जइबे काटे। खाई नहीं है छोटका तो छोटका ही काटे जाए। जितना छोटका सबके हिस्से के खाए हो आलू पराठा, वैसे सबके हिस्से सरसों काटो जाए, पूरी सरसों काटो जाए, कोई न जाई काटे। यू का होत है आए? बताओ, हम आलू पराठा खा लिहे हैं तीन ठोर, तो हम सबके हिस्से के सरसों काटब, हम सबके हिस्से सरसों ना काटब, हम काहे काटी? कितना मटेरियल लाग होई आलू पराठा बनावे में यहाँ? तनुक से पसर भर तो तेल लाग होई, किलो भरी आलू लाग होई है, जौन 7 रुपया का 8 रुपया किलो भर मिलती है। तो हम खा लिहे हैं, तो हम चली सबके हिस्से सरसों 2-3 बीघा काटी चले, हम ना काटब। काहे न कटी हो सरसों? काटे तो तुम्हें परी। आलू पराठा हमरे हिस्से तुम खाए हो, तो सरसों काटे का कोई और होई? अगर तुम्हरे हिस्से के हम आलू पराठा खाए हैं, तो उके हम पैसा दे दियाबे, 5-6 रुपया, 7 रुपया बनी है, हम दे दियाबे तुम्हारे। और बाकी तुम्हरे हिस्से के हम न सरसों काट पइबे। अगर हम तुम्हरे हिस्से के खाए लेहन आलू पराठा, तो ओमा कितने रुपया के होई गए हैं बताओ? हैं? कहूँ 5, 6, 7 रुपया के मटेरियल ओमा परबे की न होई का, बहुत थोड़ा परा होई, तो हम पैसा दे दियाबे और का। तुम सोचो हमरे हिस्से के सरसों काटे, तो हम तुम्हरे हिस्से सरसों थोड़े काटब, पैसा दे दिया। ऐसे सुन लो जीजी, अब इके सुबह न रहो कि हम सरसों कटबे, ठीक? अब पेट गवा है भरी हमार, तो अब हमार मन नहीं करत है तनको, और हम न जाइबे काटे। अब चुप्पे दोपहरी भर सोइबे जाए घर में, संझा जौन होई तो देखा जाई। ओखो, इनका देखो बुआ कहियाँ भी जइहैं दोपहरी में सोवे, रात भर सोई नहीं है, भोरे तक सोई नहीं है, अब इनके दोपहरी में नींद लाग गई है, खाली सोबू सोब रही, बस ई काम करे कहूँ अंते के रही हैं। सुनो सासू अम्मा, सबकी सरसों तो आदमी सब या काली वाली छूटत नहीं है, तो सब थ्रेसर में कटाए देती हैं लगाए कहियाँ। तो वैसा करो, लगा मजदूर कटवाए कहियाँ, ढोआए के बढ़िया लाग थ्रेसर में कटवाए दियो। काहे से नहीं कि अगर कटवाए लीन जाई तो या छूटी न पीटत में, तो इससे अच्छा सब कोई अब करेवा सरसों थ्रेसर में कटवावत है। तो जौन पैसा तुम्हरे लगे रखे हैं, उन्हें पैसा दे दियो थ्रेसर वाले के यहाँ, लाग बुलाए के ओका कटवा दियो। हाँ तो और का, अब यह कहिबे करी हो सब कोई, कोई तो काम करी हो ना तो का करबे? हैं? बादर बूंदी अत्ते जोर उठा है, रोजे आंधी पानी आवत है, रोजे बरसत है, तो का करबे? या सरी जाइए है मैहा, तो का करबे? थ्रेसर से कटवेबे करबे, आदमी लगा कटवा दियाबे, लाग थ्रेसर से कटवा घर में धरा लियाबे, और का करबे? बताओ, तीन तीन जनी घर में काटे वाली हैं और सब मजबूरी फायदा उठौती हैं, तो का करी, कटवावे के परबे करी। सासू अम्मा, हम तो कही कि मौसम बने वाला है, चले जाओ जल्दी जल्दी और परमीला किया देखो जाए बात करके, अगर काटे तो थ्रेसर मिल जाए तो कटवा दियो वैसे नहीं, और चलो तुम जल्दी और बात करो, चले हम पंजे आई थे तब तक। ठीक है, हम जाइत है, जल्दी आयो, हियाँ ना बैठी रहो। ले ओ बड़की जीजी, चली गई बूढ़ा, हमार सबका प्लान कामयाब होइगा। और का, बूढ़ा का सोचती रहे कि पतोहिया जइहें सरसों काटे, सरसों काटे जेबे भला, अत्ता महंगा महंगा फेशियल यह खातिन करवाई है। हैं, अत्ता दिमाग तेज रहत है कि कैसे का करे के चाही, नहीं तो बूढ़ा जौन करवावे तो अपने इशारे करवावे करें। भले हम थोड़ा बहुत मार पाए गन, डांट पाए गन तो का भवा, काटक तो नहीं परा, नहीं पूरा हमार फेशियल खराब हो जाते हैं तनके घाम में नहीं है। चलो अच्छा छोटका, जौन तुमसे बतावा गा रहा है, जौन प्लान कीन गा रहा है, कहा गा रहा है कि रख लिहो चुराए के यहाँ, थोड़े तुम खाओ, थोड़े रख दिहो, तो रखे हो कि तुम सभी हो खाए लिहे हो, ये बताओ भला। वाह रे बड़की जिज्जी, बताओ अपनी हम देवरानी जेठानी हम कहूँ धोखा कर सकी थी, आए? तुम कहे रहो कि थोड़े रख दिहो, तो हम तुम्हारे दोनों जनिन के रख दिहन, अपने हिस्से के खाए हैं खाली। देखो। बड़की जिज्जी खुशबू कत्ती बढ़िया आए रही, जब खुशबू इतनी बढ़िया आए रही है तो खाए में कत्ते बढ़िया होइहैं। और का मंझिला, ई सासू अम्मा के हाथे पराठा आए बनाए, बहुत अच्छे पराठा बनौती हैं। ऐसे कहा जाता तो सासू अम्मा पराठा बनाए तो ना खवौती, तो पराठा खाए खातिर इतना बड़ा प्लान करे के पड़ा है, तो कहा प्लान कामयाब होइ गवा तो पराठा खाए मिल गए। इससे अच्छी और कौन बात है, बढ़िया सरसों नहीं काटे के पड़ी और पराठा खाए के मिल गए। अब सासू अम्मा खर्चा करें पैसा, लावे थ्रेसर तो सरसों कटावे। हम पंजे इतना महंगा महंगा फेशियल करवाई तो के घामे में सरसों काटे जाई। अब बैठब चुप्पे घर में, हम पंजे सासू अम्मा थ्रेसर लाए के आपे कटवाइहैं सरसों। नम नम नम। नम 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 नम। बड़की जिज्जी, अब तो खाए भए पराठा, अब चलो चला जाए, दोपहरी में बढ़िया सोवा जाए आराम से नी। अब लावे थ्रेसर तो बुढ़ंचा कटावे सरसों। हाँ, सही कहो छोटका, चलो चला जाए। भैया बहनी, आज की कॉमेडी वीडियो हमार कैसी लगी, कमेंट करके जरूर बताओ। और हाँ, हमारे चैनल को सब्सक्राइब, वीडियो को लाइक, दोस्तों में शेयर जरूर करो। मिलते हैं नेक्स्ट वीडियो में, तब तक के लिए बाय बाय।